बात तो नाई देखात ही बाऊ ये। हुए मनइये हुए। अरे मनई कैसे हो, मेहरारू हुए? बाप रे बाप, ऊ 6 फुटा दूबर पातरी। बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी, अगर ये बुजरो सौती ठहरी तो खाए फूंक दे, बर जइहैं का बताई देत है। पूछ लो बड़की माई का, छोटकी काकी का, पता है ये के हुआ। किया हुआ हो जीजी? हमहू दादा नाई जान पाइत है। अब बहिनी जौन बताए गए तौन जानित है दादा, कहत है कि हमार पार्टनर ना रहुआ। हाँ, कहत है नरदहवा कि बम्बई में हमरे साथे काम करत रही, तो वहाँ का सेठ कहिन कि जाओ जेकरे साथे काम करत रही तेकरे साथे अब गाँव में काम करो। जाओ ये तू बड़की माई, छोटकी काकी, मने यतना उल्लू बन गई, यानी क्या उल्लू बनाया? ऊ कवन सेठ दहिजरा पुतवा हुआ हो कि बिटिहनी साथे काम करे तो घर ही भेज दिया? लाओ तनी नंबर दियो तो, फोन नंबर दियो, सेठवा दहिजरा पुतवा से बात करी कवन हुआ। मनिया हुआ दिया खाओ दादा, ओकरिया घरे मेहरारू रहते, दूसर मेहरारू आई जा तो अब देखते मेहरारू कौन हाल वाला कहे खराती। हमसे कुछ चलकिया नाई चाहिए, कोयली देवी भाई, कोयली देवी वैसा ना इतना फेमस होई गए रहन एसडी कार्टून मूवी चैनलवा में। अरे जाओ, पहिले तो सुतारे अपन बार बान्हो, जान परत है चिरई नहक निकरी ही। हाँ, अब बात समझ में आए, नाई सुन्नर लागब। अरे अब नाई हम तुहे सुन्नर लागब। 6 फुटा दूबर पातर लाहो ना, कौनिया नाते तू दूसर मेहरारू लेके आयो हो? पहले बताओ कौनिया नाते तू दूसर मेहरारू लेके आयो? कौन कमी हमरे में रहा? कौन कमी रहा हमरे में? घबराओ ना, कम होशियार नाई है, खर्चा के दावा करब, दाबी दाबी खाब। काऊ जाने हो तू, 20-25 लड़कियन पैदा कई कई घर भर दिया बा, वहीं कचाना रहबो दहिजरू के पुतऊ। बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी, अन्ना समझाई लो, गरियावे ना। का समझाई लिया हो? बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी, का समझाई लिया हो? तू बियाह कई के दूसर हमरे सामने लाई के ठड़ियाए बाटे, अब पकड़ के ओन्हे चीर चार देबे घुघटारा का। आज से ओकर नाम घुघटारा धराई थे, घुघटारा। घर भर कहो घुघटारा, गाँव भर कहो घुघटारा, पूरा बूढ़ियो देखा वाले हमार कहो घुघटारा। अरे हमार बूढ़ियो देखा वाले तुहाँ पहिया तो पकड़ के बखरिया जाई है, दहिजरू पुतऊ। जवन काम तू कर डारे हो, हमार बूढ़ियो देखा वाले सुनिए तो काऊ कहिए। रहो, रहो, कही था सब जगह से कि कहूँ दहिजरा पुत नरधवा मिले तो पकड़ के एका चीर चार दियो। हे, यक्का तो बिजली के साट मराव परी रे, बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी, बौराई ग हमार मेहररुआ कोइली लागत है। अच्छा, हम बौराई गन कहो? यह कर्म हम करी तब तू नहीं बौराते हो। ले आई अब्बा कौनो लवंडा बगले खड़ियाली, देखी कितना बर्दाश्त कर पावत हो। हे कोइली, अरे चुपाई मार ले, उ कुल बात नाई है जौन तै जानत है। तू तो बड़की माई चुप रहो, तू खाली तो पे ढाका करती खड़ी रहत हो। बस अपने घर का इज्जत ना जाए और चाहे जौन हो जाए। हम एक संभरबू अब्बा, हमरा मुंह बंद करबू और बेटवा जाए चाहे जौन करे। अरे तो बड़की माई पूरी बतिया तो सुनो तू। हम्मे तहरी एको बात नहीं सुने का करे ठऊ। सुपवा बोलत बोलत चलनियो बोलत जौने 72 छेद, जान पर अपना बड़ी गरहर ही। आई तो हम गरहर, देखते ना हथवा देखात है। ओहो, साड़ी पहन के पिन लगाए ही देखा। हम जान गए दिन रात तुमसे लड़ा करत रहे नहीं नाते तू कचाई के दूसर मेहरारू ला हो। आखिर केकर मेहरारू नाई लड़ती? जब मर्द बनाई बिगड़ो तो केकर मेहरारू नाई समझौती कुछ? ऐसा छड़वा छोड़ दे चाहे कहूँ मर्दन का कि घोड़ा का लगाम से कसे रह चाहे। ये मने कहते कि मुड़वा पटक पटक कितना रोई। 6 महीना से रोए ना रहे मुड़ पटक का। अब तैयार पुन्ना दवाई। रह दे या कोयला, ना रो कोयला। आ का मझिलकी काकी कोयला कोयला करती। चिरिक जूजा लड़कन के खिलौना कोयली दिए भी नहीं कह पाओ कि कोयला कोयला करती। या ललकी अब तही समझाओ रे। हाँ दादा, पूरी बात नाई समझती, तब से मर्दे के अपने गियर में लिए ही और बेचारा सहतो है खड़ा होइकर। सही है ना, तब का करिए? धोखा दीन दहिजरू। हम घरा में हाला नाई, जब इनके दादो दुई बियाह करे रहे तो इनहू करीन। ई डरा हमें शुरू से रहा कि इनका बाप दुई बियाह करे रहे तो इनहू करिए। कौनो जरूरी है कि दादा ससोइये लादे रहे तो हमहू लादी? ई तहार गलत सोच है। हम कुछ नहीं जानित, ले जाओ कहूँ रोडे वोडे छोड़ के आओ जका ला हो। कौनो नातो बात तो ये नाई देखाती है कि चलो नात बात में आई गई, कौनो बात नाई है। देवरू के बियाह में इतना नात बात जुटा रहे, सबका चीन्हे आई, सबसे अलग ये 6 फुटा आई। अरे यार, रोड पे छोड़े वाली चीज हुआ? ये दादा, 6 महीना बाद नरधवा रवा छोड़ी। काव कही, काव ना कही, बाऊ नरधवा देख रोवत गावत ही रे बाऊ, तनी समझाए दे और का करबे। जा बड़की माई, उनकर नौटंकी हो, रोवत गावत ना, ये ठु जाल करत ही भाई। कमन कमी रहा बाऊ कोइली मा अइसन करे ता? काहे अइसन करे? अइसन कहूँ करे के चाही? हम जान गए पूरी बात, काहे लाए दूसर। काहे लाए दूसर बताओ? यह नाते लाए मझिलकी काकी कि हमरे जो लड़कवे नहीं हुआ था। आहो, ये लड़का पड़का लइका चाटे खाए। मर्दे मेहरारू के जोड़ी बना रहे दादा, चाहे ऊपर वाले लड़का वाले दिया चाहे ना। कस कोइली देवी कैसन हाल है आज कई दिन। बनी ठनी हीरोइन ऐसा लागत रहे ना, जब ये कैसा लागी था। उ गूंग बहिर बा का? काहे नहीं बोलत ही कटुआ? सबके संती तो तुही बोलत ही, तो केहू दाव दियत ही, केहू बोले? कब से तो हमहू बतावा चाहित तुहैं कि ये के हुए, के नाई हुए। जब तू नॉन स्टॉप बोलत चली जात हिउ, मौका हमें नाई दियत हिउ, तो का करी? एकर दहिजर पूत नरदहवा के आदत केहू ना सीखे हो। चाहे केतनो मर्द मेहरारू झगड़ा करियो, लेकिन तो दूसर बियाह ना करियो। कि तो रोई लियो, कि तो बोल लियो, जानियो, कि तो रोई लियो अच्छा खप, और कि तो बोली लियो तू, और रोए रोए बोलो ना, बताई देत हई। जरा सुलगत है तो रोई ना। चाहे जौन हो बाबू नरदाहे दादा, तोहसे ही उम्मीद नाई रहा दादा। ये बड़की माई छोटकी काकी, ई तोहरे लोग खड़ी होके पूरा बतिया सुने रहू, बताए रहन, तो काहे नहीं बताई देते बाटियो? अब बाबू तोका बतावे डर लागत है, का ता नहीं बतौते? चलो दादा बताई था। हाँ, बताम का जात है, कहूँ के सुन के लाठी मार दी। हाँ, बता छोटकी काकी, नहीं लाठी मारब। अरे बच्चा, ई बम्बई मा सेठवा भेजिस इनके कत्ती। ये दादा। ये तू दहिजर पूत नरदाहे। सेठवा भेज दिस इनके कत्ती, ओकर खटिया निकारे कौन सी था? ई का छोटकी काकी, कौन मेर तू फंसावे लगी बात कही के? ई का कहत हिउ कि इन्हें करती सेठवा भेज दिस है? पूरी बात काहे नहीं बता पावत हिउ नीक से कि ये के हुआ, का करे आही? तू तो ऐसन कुल फंसाए के कहत हिउ, भुलाए गए कुल। अरे बाबू, लड़बड़ाई का मुँह से निकल गए रहा रे कि सेठवा तुहा करती भेजे है। रहो, रहो, पूरी बतिया बताई थे, रुक। रहे तो तुहे बताओ ही काम नहीं है, तब बता बड़की माई। ओ कोयली दुल्हनिया, बात कुछ ऐसा है ना कि अपने बियाहवा से पहिले नरदहवा बम्बई मा काम करत रहा। जब एकर बियाहवा तोसे नाई भय रहा, तो इहे मेहररुआ नरदहवा के सथवा काम करत रही कंपनिया मा। तो सेठ लोग कहिनी कि लड़कवा का बियाह है, तो उ चला गए, अब वहीं रह गए और तब से आए नाई। तो उनके लोग प्लान बनाइन कि जेकरे साथे यहाँ काम करत रही ग्रुप मा गोल मा, तेकरे लगे जाओ। तो यह मेहररुआ का भेज दीन कि जाओ तेकरे लग से रह के तेकरे घर से काम करो। या तो सेठवा तोर खटिया निकरे शिकार टूटा बिलारी भागी, मर्द तो वैसे कुकुर होत है, उल्टे और मेहरारू दे दिए। सेठ का तो उल्टा सीधा ना कहो तो तू, पहले खड़ी होके पूरी बात समझे के कोशिश करो। दुई अक्षर अगर तू पढ़े लिखे होती तो अब पूरी बात समझती। का करो? पढ़े होई तो डंडा कह दी तब तोहरे, नहीं पढ़े है तब ठाड़ी है चुपाई मारे। वो देखो, इतना बात ये बोल डारी, चुपाई मारे खड़ी ही। तब जीजी आगे बताओ। का आगे बतावे, घंटा भर से बतावत तो ही और बवाल कराई ही। जान परत है खीसा उसा कहा थी तब जीजी और आगे बताओ। अब बाबू तो पूरी बतिया कहाँ समझन, नहीं समझन तो पूछब नहीं जीजी से। पूरी बात बता बड़की माई, सनसनात है देह पूरा हमार, बीपी बढ़त बा। अब चचवा दाब के ओकर हरद की सरिया वाली घुघटरिया का। बताओ रे नॉन स्टॉप बड़की मैयवा, चचवा दाब दी तब तक बतइबे? हे बहुतरी सुतारे, तमीज से बोल, का बड़की मैयवा कहा थे? तो काहे रुकल छिउ? जुरते बताओ तो बताओ लगातार है, रुको ना बीचे मा। हाँ, तो का बोला, कहाँ तक बतिया कह रहन ललकी? हाँ जीजी, हमरे होश है, यहीं तक कह रहे हो कि जब सेठ भेज दीन कि जाओ वहीं गाँव मा रह के करो नरदहा के साथे काम, तब वह और का? हाँ, तब मने नरदहवा के लगा फोन करिन सेठ कि हम भेजी था और जे तोहरे साथे काम करत रही बम्बई मा, अब गाँव मा रह के करिहैं। तब वह नरदहवा बेचारा जैसे मोटरसाइकिल पे ठो बाइक लइके उतरा, तैसे हम हो दखिनहा देखेन दादा हौवा होई गएन कि दादा ई काव कह डारिस। वहर से दतुलो बहिनी देखी तो वनहु सनक गई। इतने जब ई पूरी बात बताइस तब जाना गए। लियो, सुन लियो पूरी बात, अब फाइनल होई गए। ये नौकरी करे आही, इन्हीं के साथे हम बम्बई मा नौकरी करत रहन तो सेठ कहिनी कि जब तू गयो बियाह के बाद गाँव पकड़ लिहो, तो अब सेठ ऐसन कौनो योजना चलाए हैं कि जे जे जौन जौन लड़की के साथे नौकरी करत रहा कुल लड़किन का तेकरे तेकरे घरे भेज दिया है। इन्हीं भर यहाँ नाई आही, जे जे कमवा वहाँ करत रहे ग्रुपवा मा गोलिया मा, सबके लगे एक एक लेडीज गई। तो ये कहाँ सुती होती है राती मा? अरे राती मा सुते कहाँ है, कंप्यूटर लेके रात भर हमरे साथे काम करिहैं। उहे नौकरिया जौन बम्बई मा करत रहन बउरहियो, उहे कमवा अब यहाँ से करब घरा से इन्हीं के साथे। तो ठीक है, बीचे मा हम सूत के दोनों जने का काम रात भर देखब। अरे तू का रात भर काम देखबू, तू कुछ जान पाइबू? वह डिस्टर्ब उस्टर्ब घर में नाई करे खाए। केतना मिली उली पगारवा? अब पगार के कवन केतना दियत है, केतना नाई, घर से उतना ज्यादा थोड़ो ना दी है। बम्बई मा होई तो ढेर देता। अब मने बताओ कि घर से कुल मौज है और घर ही से पैसो ढेर दिए हैं, कंपनी वाले बउरहा हैं का? तुहें सेठवा बउरहा देखात है? अच्छा, तो ये नौकरी वाली हुआ? हाँ, मझिलकी काकी, कम से कम इतने देर बात समझू तो। चलो ठीक है, ये तोहरे साथे काम करें और खिड़की और जंगला और झरोखा खोलाए दे, दीवार फोराए के, वही कहीं हम रात भर दोनों जने देखा करब काम करत हो कि नहीं। और पगार, पगार हमरे ब्लाउजी में आवे चाही। अच्छा, तहार ब्लाउजिया बैंक वैंक होई गा है का कि तो पगार तोहरे ब्लाउजी में आवे? हाँ, हाँ, पगार हमरे ब्लाउजी में आई, हमरे ब्लाउजी में। कोयली देवी होई, कोयली देवी, बउरही नाई है, जाने, भले नाई पढ़े लिखे है, पगार हमरे ब्लाउजी में तो हमरे ब्लाउजी में। अरे तो अब कुल जान बूझ गयो कि सेठ भेजे हैं, साथे नौकरी चाकरी घर मा करे खाए, तो अब ओकर कौन बवाल है दादा, पगार तुही लियो। हाँ तब और का, तुही लियो दादा, तुही धरो उठाओ, का करे खाए। अच्छा, ऐसे जैसे तोहरे लोग कह देती वैसे, जे करी ते बौरहा है, ये भेजल ही सेठ के यहाँ से, तो ये सतियम करिहैं का? आधा इनका नहीं होत है? अरे तो बाऊ लेन देन तोहरे लोग जानो दादा, जितना कहो उतना जानेन कि हुआँ का करे आही, अब ओसे ढेर नाई दादा कुछ करब। और सुन लो कोयली, अगर तुम्हें एतराज होए तो लइ जाइत है चौराहा पर एक ठो कमरा लइ दीत है, वहीं ये रहिहैं और वहीं जा दिन रात ऑफिस का काम कइके घरे चला आवा करब। अरे हाँ, जब घरे रहे में इतना बवाल है तो का करे खाए? हम तो सोचे रहन कि घरे रहिहैं तो कम से कम उतना खर्चा नहीं बैठी। अब चली हम रूमवा का पैसवा तो हम ही देक परी अपने लग से। नहीं, नहीं, रहे दो, रूम वूम लेव जरूरत नहीं है, वहाँ जाबो तो वहाँ हमार अखिया नहीं तोहरे सथवा जाई। कम से कम घरा रहबो तो हमार अखिया नाची तो कुलवरिया का हुआ ठकाओ नहीं। करे बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी, बढ़िया आइडिया है ना? घरा रहिहैं तो हमार अखिया कुलवरिया नाची, और चला जइहैं चौराहा पे लेके तो वहाँ थोड़ा ना हमार अखिया दौरी देखी का करत हैं। हाँ, जैसन ठीक है। चलो लाई, चलो पानी धानी दियो। हाँ, तब बस ठाढ़ी हैं। हे बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी, कानी काहे जियरा हुड़ुर हुड़ुर हुलरत है, जैसे जान परे मने मन में अंदरवा अंदरवा जैसे सौत आई हमार, पनिया देव के मतिया ना हुआ था। अरे चलो तू पानी के इंतजाम करो, औती ना सौती।